बुला लियो अम्मा का। हैं? काहे ना बुलाई? काहे ना बुलाई? तुमका रोज रोज लड़े का तो काहे ना बुलाई, बताओ? मेरे साथ नहीं रहे चाहित हन। तो आज आर-पार हो जाए यार। हाँ, हाँ, हो जान देव, आर पार हो जान देव। ठीक है, आज हम करी थी बात का तुम्हरे साथ। जब देखो तब तुम अम्मा के फोन लगौती हो, अम्मा के फोन लगौती हो। काहे नहीं, तुम तो हर समय लड़त रहते हो हमसे। अम्मा के अलावा तुम्हारे पास कोई है नहीं का? नहीं, नहीं, कोई नहीं है, उनसे अपनी समस्या नहीं बता सकती हो? सुनत है का सास ससुर हमार? जब तुम हमार बात नहीं सुनते हो तो हम परेशान ना करी, ना फोन करी अपनी अम्मा के पास। चलो हम अबहीं बात करी तुम्हारी अम्मा से, देखी का कहती हैं। अपने मायके में बात कम कर दो, लड़ाई झगड़ा खतम हो जाई। हमका दिक्कत होई थे। अम्मा बाबू से बात करी। अरे तो मम्मी पापा से 1 मिनट, 2 मिनट बात होती ना, 1-1 घंटा बात होती का? जब हमरे सामने तो ना लड़ी रहे। 1-1 घंटा, जब भी फोन लगा बिजी जी, भाई। हमरे बिटिया के एकदम खाई ले रहा तुम्हारा। हम कुछ नहीं करी थी। हम कुछ नहीं करी थी, हैं? तुम क्या करते हो? कुछ करते हो का? अच्छा, बच्चे के देखो। ऐसे, ऐसे, ऐसे ना घर में खाए का आवत है। कमाए हम जाई, मेहनत तुम अपने लड़के के नहीं दाब सकते हो। घर में बैठे बैठे फोन चलाते हो बस, मायके फोन लगाते हो, ऐसे करते हो तुम। लड़ाई करत है। बातों ना करी तुमको। अरे बात बात भर की जाती, तुम घर की पूरी बात बताई हो, घर की पूरी बात बताई हो। हाँ, तो हमहू, तुमहू तो सबले हर बात करते हो, तुमहू ना बात ना करिए का रे? तुम जौन चाह रहे हो ना, आज वह हो जाई, समझ लेना। हाँ, हो जान दे। समझो? अरे चल बाहर भैया, बाहर। समझा लियो अपने सपूत का, और नहीं अपने भाइन का वहीं बता दी ना, तो फिर औरे में और हुई। आ रही बड़ी। ये आदमी के साथ अम्मा हमार बियाह कई के किस्मत खराब कई दियो। अरे हमका का पता रहे बिटिया कि इतने बड़े कंजर हैं। हम तो कंजर हन, और तुम कितनी बड़ी तालेबर हो, जानी थी। अरे यार, शांत हो जा यार। का शांत हो जा? देख लो, को तो टेटा रही, टेटाए आई कि बेटे के समझावे आई हैं। इनसे कही दो कि हमसे होशे में बात करें, पैर पूजे, मूड़ नहीं पूजा। देखो समधिन, बेमतलब के बात ना करो, तुम्हारा बिटिया कम नहीं ना। हाँ, तो का हम अपनी बिटिया के बचपन से पाला पोसा, का हम जानित नहीं कि हमार बिटिया कैसी? ये घर में हम चाहे जितना अच्छा काम करी, हर काम में हमरे नुक्स निकाला जात है। आधी लड़ाई तो ई बुढ़ऊ के वजह से होत है हमरे घर में। अरे बहुरिया, हम तो कुछ कही नहीं, तू पाछे लड़े तो हम तो खाली समझाई थे। तो अपने लड़का का तुमका तो समझावा चाही, तुम समझाते हो अपने लड़का का कभी? बिटिया बुरा ना मानो, तुम्हारी बहुत जुबान चलती, ये संस्कार नहीं ना। हाँ, हमार संस्कार खराब है, अपने लड़का के संस्कार नहीं देखते आए हो तुम। सही कहते हो तुम, नंबर एक के संस्कार तुम्हारे अम्मा के पास हैं और वही संस्कार तुम लेके आई हो। जैसे तुम्हारी अम्मा अपने मनसवा को दबा के रखती है ना, वैसे तुम हमको दबावे चाहती हो। लेकिन एक बात सुन लो, यहाँ यह होई ना पाई, काहे कि हम ओरिजिनल माटी के बने हैं। अपने से बड़े से बात करे की तमीज नहीं है। कहाँ हम अपने मनसवा के दबा के रखी थी? समधिन, देखो, बने वाली बात करो, वहू समझाओ, वहू समझाओ। कुछो हो, हमका ये घर में नहीं रहे का है। बताओ, इतना दहेज दे के बाद भी हमारी बिटिया सुख से नहीं रह पा रही। दहेज दे के खरीद ली नहीं हो का हमका? हमसे होशे में बात करे हो, और मेहरी औरी तने। चल बिटिया चल, अब जाए के ई भूखे ना वही अब पा जाइए। लेवा जाओ, चढ़ा दे जोनी सूली में चढ़ाओ खोए, देखबे कितने दिन रखियो, लेवा जाओ, जाओ, लेवा जाओ। कौनो बना ली नहीं है रे कह रहा। ए समधिन, ए समधिन, रोक दे, रोक। काहे बात का बतंगड़ बना रहा है? जाके रोक बहुरिया का। देखो, तुमका हाथ पौ जड़े तो तुम जाओ, हम ना जाब।